बंद कमरवा में गर्मी सतावे, बंद कमरवा में गर्मी सतावे, ए देवरू घरवा में एसी लगवाई दा, ए देवरू घरवा में एसी लगवाई दा, ए देवरू हमके काशी बनारस घुमाई दा, ए देवरू काशी बनारस घुमाई दा। सासु ननद मिले मुँह बिचकावे, सासु ननद मिले मुँह बिचकावे, ए बबुआ आपन बहिन समझा दा, ए बबुआ आपन बहिन समझा दा, ए देवरू काशी बनारस घुमाई दा, ए देवरू काशी बनारस घुमाई दा। घरवा में हुकुमे चलावे देवरानी, घरवा में हुकुमे चलावे देवरानी, ए बबुआ भैया से अपने बताई दा, ए बबुआ भैया से अपने बताई दा, ए देवरू काशी बनारस घुमाई दा, ए देवरू काशी बनारस घुमाई दा। या दुलहिन, बैठ के जौन है गावत बजावत ही, जाती तनी जौन है खनवा पनिया बनवाई लेती। मने जौन है अभी तक तो कुछ नहीं करत धरत रही, तो कुछ नहीं कहेन। मने दोनों बेटवन का अपने शादी ब्याह कराए दियन, तो कम से कम बेचारे उन्होंने हरदम हरदम बनावा कि तब आज जाती तू ही बनावा ना देती हूँ। बैठी रहती हूँ हरदम ऐसा तैयार। का कही सासू अम्मा, मने हम तुम्हें खाना पानी बनावे वाली देखाई था ना? हाँ, हमसे खाना पानी नाहीं बनी मनी, हम अपने नैहरे कबो नहीं खाना पानी बनायन। हमार अम्मा, हमार भौजी जौन हमें खाना पानी नाहीं बनावे देत रहिन कबो कि मने हम खाना पानी बनाई। हम खाना पानी नाहीं बनाए पाई, तो इतना तेज से गर्मी लागत है। जानत ही कि हमरे घरे जौन है लाइट पंखा कुल के व्यवस्था रहा, कुल जौन है अपन हरदम पंखा वंखा चलत रहा, इन्वर्टर उन्वर्टर लगा है। यहाँ इन्वर्टरो नहीं लागा, जब लाइट आवत है तो तनी भर हवा मिलत है, नहीं तो जौन है हरदम बेनिया डोला डोला जौन है हम बिताइत हन। एका नाहीं देखत हन कि मने हम इनके घर में कैसे कौने परेशानी से जौन है रहित हन। यही गर्मी में चली हम खाना बनाई। हमसे खाना वाना नाहीं बनी सासू अम्मा, जान जायो। मने मोटका दुलहिन तोहार बहुत ज्यादा ही बढ़ जात है। अब ई कौन बात है कि खाना पानी नाहीं बनी, मने खाली खाए भरे का जानत ही हो। तोरे नैहरे के जनी का हंडी हुंडा लगा रहा, हमसे ऐसे कोनो मतलब नाहीं रहा, इन्वर्टर पुनवर्टर के जनी का लगा रहा। हमरे जौन है तौने में सब बसर करो, जानी कि नाहीं, मने खाना पानी नाहीं बनेबो तो रोज रोज थोड़ी ना तुम्हें देवरनिया बना बनाई खियइहैं। अरे पटदार में पटदार ऐसे जौन है कचा जइहैं तो कहियो बाट का अलगे हो जइहैं। तुम्हें जौन है बनेबो खिएबो नाहीं तो कैसे आके जौन है गुजर बसर हो सके? अरे सासू अम्मा, कैसे अलग हुई जइहैं कैसे? जानत नहीं कितना दान दहेज लेके हम आए रहे हैं। पलंगा लेके आए रहे हैं, तीन चार ठो कुर्सी लेके आए रहे हैं, साइकिल लेके आए रहे हैं, इतना इतना कुल मने दहेज लेके आए रहे हैं, इतना कुल सर सामान लेके आए रहे हैं, दो दो चार चार बोरा गेहूँ चाउर कुल लेके आए रहे हैं, इतना इतना दहेज लेके आए रहे हैं। मने हम ये काम करे खातिर जौन है इतना इतना कुल दहेज लेके आए रहे हैं। कैसे उनके सबके जौन है हुई कि मने हमें कुछ कहिहैं। देवरानी हो तो उनके सब बनइहैं खियइहैं ना, मने हम जेठानी हुई तो चलिए हम जौन है देवरानी के बीच में घुसर के खाना बनाई। अब मने ई कौन बात भा मोटका दुलहिन, जौन जब होता तो वो मने तू, सबे जानत है कि मने तू खटिया लेके आए रही हो, साइकिल लेके आए रही हो, जौन लेके आए रही तो तोहरे ही लाग कि मने केहू कुछ औरो ले ली, चाउर गेहूँ लेके आए रही तो सबे खावा, तुहू खाई, केहू अकेले थोड़ी ना खाई ले रहा। हरदम हरदम का हुआ जौन सुनावत है, सब तो लेके आवत है, के नहीं लेके आवत है, उन्हें दोनों मिली नहीं लेके आई है। ई कौन बात हुए कि हरदम हरदम दहेज के तू जौन है सुनावत ही, तो उन्हें लेके आए तो उन्हें नहीं खाना पीना बनावत ही है। अरे पटदार हो पटदार, आज नहीं कुछ कहत हिन तो काल के तो कहबे करिहैं। अभी हमार बतिया जौन है समझ लियो, अपने नैहरे के ऊपर ज्यादा चढ़ के बोलो ना। सब जानत है कि जौन है कौन मेर का तोहार नैहर है, कौन मेर का नहीं है। अरे सासू अम्मा, तू समझाई दे दोनों जन का कि हमें कुछ कहिए सुनिए ना, हमरे बस की बात ना है, हम खाना पानी ना बनाए पाइब। हाँ, नहीं तो जब तू जानते हो कि हमार नैहरवा कौन मेर का है, यही के नाते अभी तक कुछ नाहीं बोलत रही, तो अभी भी चुपाई मारे रहो। उन्हों सबका समझाई दे, तोहरे समझाए से हमारे लोग समझ जइहैं, हमें कुछ बोले के ना पड़े। और जब तू ही सासू अम्मा जौन है कहबो आए के हमसे खाना पीना बनावे को, तो उन लोग दोनों जन का मन बढ़ जाई कि जौन जेठनिया का हमहूँ कही, तो तू नहीं कहबो तो उन्हों नहीं कहिहैं। यही के नाते सासू अम्मा जैसे चलत है वैसे चले दे चुपाई मार के। ठीक है, हम तो कुछ नहीं बोली थन, हम तो जाई थन, लेकिन अब अपन तू आगे देखियो कि तोहार देवरानी लोग तोहरे साथे का करिहैं, का नहीं करिहैं। हम तो नहीं जानी थन कुछ भाई, अब तोहरे देवरानी जेठानी का मामला वही तोहरे अपन निपटियो। अब हम तो मने कही देबै, अब हम जौन हमसे सपरी तौन तो हम करबे करबै, लेकिन अब जो तोहरे नहीं समझ में आवत है तो देवरानी तोहरे कब तक जौन है बनाए बनाए तुम्हें खियइहैं, कहियो ना कहियो तो वो दोनों जवाब देबे करिहैं। तो अपन सुनियो तू चुपाई मार के का करियो। हम तो जाई थे मोटका ना, लेकिन कहियो ना कहियो तो तोहार जौन है बेचारी चुपाई मार के अभी बनाए लेथिन, कुछ नहीं कहा थिन, दुई के दोनों मिली जब से आई तब से चूल्ही में मूड़ा डाले हिन। उनरे का जाने कि जेठानी के सुख का हुआ। अरे जब हम नहीं जानेन कि पतोह के सुख का हुआ तो उनरे दोनों मिली का जनिहैं। जब से आई हिन तब से जौन है बस हरदम एक ठो खटिया लाइन, एक ठो साइकिल लेके आइन, चार ठो कुर्सी लेके आइन, फलान लाइन, धमाक लाइन, कुल हरदम सुनौते रहत हिन। जान पड़ते कि हमें खट्टी लेके आइन, खटिया में अपना चढ़ के बैठत हिन, साइकिल पे इनके मर्द चलत है, चाउर गोहूँ रहा सबे खावा, एनहू खाइन। आ फिर ओकरे बाद में आखिर घर ही के तो खातिन, कहूँ उहे चौरा बहुआ इनका सब जिंदगी भर चलता, हर बात में उहे सुनइहैं। अब जब दोनों देवरनिया इनके एने सुनइहैं तब लगे इनके दिमाग में आई, जौन अब बतिया हमार नाई समझतिन ना, हम तो सबर कइ लिए रहन कि होई जाए दियो, के जनी दोनों पर बेटवन के बियाह कर दी तब उन्हें के देखी दोनों सुधर जाए, लेकिन ये नाई सुधरथिन तो खुदे भोगिया हमार का लिहैं। अच्छा, ई बताओ ललका जिज्जी, बड़की जिज्जी देखो कब्बो नाई आवत ही खाना किनारे कि जौन है, चली जौन है खाना पानी बनवाए ली। जब से हम आ ललका जिज्जी तब से देखी थन कि बड़की जिज्जी ऐसे करत हिन। का ललका जिज्जी ऐसे बड़की जिज्जी हमेशा करत रहिन, कब्बो तोहरू सथवा नाई खाना पीना बनावत रहिन? हाँ, मने बड़की जिज्जी के ऐसे नाई करे चाहिए, भले जेठानी हो तो का से, जरूरे कुछ करे के चाही। सासू अम्मा कुछ नाई बोले थिन, देखी थन जब से हम आन तब से हम ही तू बनाई थन मिलकर। तू तो हमरे हर कामे में हाथ बटावत, लेकिन बड़की जिज्जी का कब्बो हम नाई देखेन कि कोनो कामे हाथ बटावे। खनवा में जौन है हरदम छिछियावा करत हिन। कोनो भी खाना पीना बनाए दे तो ओहू में छिछियावत हिन, लेकिन बूढ़ा कुछ नहीं कहा सुनत हिन। सही में ललका जिज्जी, यही के नाता हमरे बड़की जिज्जी के ऊपर कब्बो कब्बो बड़ी गुस्सा लागत है, लेकिन तब हम कुछ नाई बोली थन, का करी? सोची था बड़ी बड़कवा हिन, अब जब तू मझली होई के नाई बोलत ही तब हम छोट होई के कैसे का बोली? चुपाए मारे रहो दखनाई, हम खुदो नहीं बोली थे, बड़की जिज्जी कब्बो नहीं ऐसन करिन, जब से हम आ हन, तब से कब्बो नहीं। यहाँ तक कि हम जो कब्बो सासू अम्मा का हाथ गोड़ नहीं दबावत, हमने देखेन कि मने, हाँ, सासू अम्मा का हाथ गोड़ दबावत हूँ, भले ना खाना पीना बनावत हूँ, लेकिन सासू अम्मा का कब्बो नहीं सेवा संहिरिया करत हिन। हम अकेले जौन है तब्बो करत रहेन। अब बल्कि सासू अम्मा जौन है आए के लाग लपटिया जात रहिन खाना पानी बनावे में, लेकिन बड़की जिज्जी कब्बो नहीं आइन। आ जब तू आई हो तब वह हम सोचेन कि बड़की जिज्जी हमरे साथ में जैसन करत हिन वैसन हम तोरे संघरिया ना करी। तो फिर सोचेन कि होई जाए दियो, अब दुई जनी होई गवा गए, अब अपन दोनों जनी कह लिया जाए, और नहीं नाते कब्बो हम कहबो नहीं करेन कि कुछ कहे वही लिए। कब्बो ना वो अपने से आइबे करी, ना हम कुछ कहते हैं। जाए दे दखनाई का करे का, हमरे दुई जनी कम हन का कामे करे का, हमरे दोनों जनी अपन मिलजुल के कह लिया जाए। बड़ी बड़कवा हुआ तो का उन्हें कहा जाए, जब उनका मन करी तो वो करिहैं, आ नाई मन करी तो जब तक ऐसे निपकी तब तक हमरे निपकावा जाए, का करा चाहिए। देखो हमार पतोहिया कितने बढ़िया से जौन है दोनों मिली अपन बोल बतुआ के काम कर लेथिन। आ का करी ई मोटकनी का, हम समझावत समझावत कचाए जाइथिन, लेकिन ई मोटकनी के समझ में भूसा भरा है, भूसा। अरे हमरे संघरिया करिस जौन करबे करिस। अब बताओ देवरनियन के संघरिया ऐसे करत ही, कब तक आखिर में बर्दाश्त करिहैं दोनों? जब तक बर्दाश्त करथिन तब तक ओकर बाद तो मुटकना के निकरबे करिहैं कसर। जब हुआ था तब हरदम हमरे नैहरे झंडी झूलत है, अपने नैहरे का हरदम गुमान करे रहत ही जब देखो तब। और जौन है कहूँ इनका नैहरवा से आवत हरदम हरदम तो और के जनी का करती। एनहन बेचारिन के तो हरदम अउतो है चाउर गोहूँ, तो उन्हें पहनरे बेचारिन कुछ नहीं, अपने नैहरे के गुमान करत हैं। उन्हें मोटकना का जब होता तब हरदम अपने नैहरे गुमान, नैहरे गुमान। अब हम दुनिया भरे के बोली तो ना कि इनका घमंड तूर दी नैहरे का, लेकिन चलो कहियो ना कहियो तो इनका घमंड जरूर है टूटी। कब तक जौन है दोनों मिली बर्दाश्त करिहैं, कहियो ना कहियो तो इन्हें जरूर है सबक सिखेबे करिहैं। अरे सासू अम्मा, अपना कब आयु? आओ, आओ, इधर ही सासू अम्मा, का है, कौन बात है? अरे नाही दुल्हन, कौनो बात नाही रहा, वो देखत रहन कि मने खाना होई गए, वो तो परस देती खाए ली तो भूख लाग रहा। वही नाते जौन है चली आइन देखा है। और कौनो बात नाही रहा दुल्हन। हाँ, तोहरे दोनों जनी बढ़िया से अपन हंसत बोलत रही, बतुआत रही, तो वहाँ हम खड़ी होकर सुने लागे, हमें बहुत अच्छा लगा। ऐसे तोहरे दोनों जनी अपन बढ़िया से करो खाओ बच्चा लोग, ये हम चाहित हन। अरे अच्छा सासू अम्मा, कौनो बात ना है, ऐसे हमरे बढ़िया से करब खाबे, ऐसे जना तोहार सेवा संगिरिया करबे। टेंशन ना ले सासू अम्मा, हमरे में कबो कौनो चीज नहीं बाजी। हाँ तो दुल्हन खाना होई गए हो तो बताओ, तो चली हम हाथ गोड़ धोए के बैठी, खाना निकालो। हाँ सासू अम्मा, होई जाते खाना। एक दो जने दलिया होई गा है, चौलो होई गा है, ये जने कहीं की जल्ला जने चार ठो पकौड़ी तर दी, और ये रोटियां जने बनावे खाए। बस ये रोटियां बनाए के घर में हम निकाली था ना, दखिना हाथ लेके जइहे दीहे खाए सासू अम्मा, रुक जाओ, होई जाते तो हम बताई था। ठीक है, ठीक है दुल्हन, तब हम चली थन, जब होई जाई तब बतायो। सासू अम्मा, खनवा खाओ, खाए के बताओ कैसन बना है। देखो जौन है, बढ़िया बना है कि नाहीं बढ़िया बना है। हाँ सासू अम्मा, खाए के खाना बताओ, देखो जौन है, हमहू, ललका जिज्जी जौन है, देखो बहुत रच रच के बनाए हन खाना तुहा खरती, कि जौन है सासू अम्मा भुखान ही तो ला बढ़िया से बनाए दी कि जौन है दुई कोर बेसिए खाए लिए। देखी थे ना से सासू अम्मा हमरे तनी दुबरान गई रही हूँ ना, ई के नाता जौन हमरे ले आए जौन है सागवा के कहन कि जौन है, पालक के साग मिल गए रहा, तो कहन कि जौन है ला पालक के साग के दाल बनाए दी खूब बढ़िया के, ओहि पे पकौड़ियो चार ठो बनाए दिहन, जौन वैसन का गुदगुदरहुआ वाला रोटिया, वो गुदगुदवा वाला रोटिया बनाई दिहन सासू अम्मा, तुहे तो पसंद है ना, एहमें नेबो धइ दिहन, और पनिया में घोर के पी लिहो। तब गैस वैस नाई बनाई, यही के नाते हम कुल व्यवस्था कइ दिहन सासू अम्मा तुहे खाती। खाए के बताओ सासू अम्मा कैसन बना है? देखे में तो बड़ा नीक लागत है दुलहिन लोग, स्वादो बड़ा बढ़िया आवत है, तो खाहू में नीके होई। जब इतना सजाए के, इतने दिल से, इतना प्यार से बनाई है तोहरे सभे, तो काहे नहीं नीक लागी? देखे ही में नीक लागत है, तो खाए में काहे नहीं नीक लागी? आज तो हम दुई कोर बेसिए खाई लेबे। एक तो वैसे हमरे भूखियो बड़ा जोर से लाग है। लाओ जौन है खाई बड़ा जल्दी, जौन है भूख लाग है बहुत तेज से हमरे। का कही सासू अम्मा, ई कौनो खाना हुए? ई घास फूस जौन है लाए के धई दिए हैं, ई कौनो खाना कहती है? का खाना कहती? हमरे नैहर में ई कुल खाना नाई खाए जाता है। ना जौन है नाई कि जौन है लाओ अंडा वंडा मंगाई ली, जौन है आमलेट बनाई दी, या जौन है मुर्गा उर्गा मंगाई ली बनाई दी। ई जब होता तब इनका, जब से ये लोग दोनों जनी आए हैं, तब से जौन है सुद्धे खाना खाए नाई पता होता है। अब गोस मछली नाई कबो नसीब होता है जल्दी कि मने खाई ले, हफ्ता हफ्ता बीत जाता है। अब जल्दी जौन है नाई बनाई हैं ये दोनों जनी। और ये कुल जौन है साग पात, घास फूस, ये कुल जौन है लाए के बनाए के धई देथिन, हम नाई खाबी कुल खाना। और सासू अम्मा तू जौन है कौन मेरे का कहती कि बड़ा नीक है, बड़ा नीक है। और तू के ये कुल जौन है परकाई दी खाए के, तुम्हें नीक लागत है तो तू खाओ, हमरे बस के बात ना है, हम नाई कुल खाए पइबे। और ये कुल बना बना ये दोनों जनी धई देथिन गोज गोज के। अरे मोटका दुलहिन, अब तू अपने नैहरवा के जानी का खात पियत रहिउ। जौन है हम यहाँ कहाँ जौन है रोज गोस मछली मिल पाई? इतना जौन है केहू को कमाइयो तो नाहीं है कि मने जौन है रोजे गोस मछली बन पावे। का बजे दोनों पतोहिए जौन है बनाए दिए। पालक के साग को जौन है बेकार होत है, ये पकौड़ी है, इतना बढ़िया खाना है, खाना के निंदा नाई करे के चाही। खाई ले जौन पाई गई तो खाई ले चुपाई मार के। मने काहे चुपाई मार के खा ली सासू अम्मा, ई कौन बात हो? काहे चुपाई मार के खा ली? अरे जेठान हुई, जेठान तो जेठानी के रुआब देखाई नाई। मने ई कौन बात हो? चाहे जौन ये दोनों जनी बनाई के दई दी हैं, ऐसे जौन है हम खाई लेबे। तू खाओ, तू सबर जौन है करो सासू अम्मा, हमरे बस के बात नाई है, हम नाई खाए पाइबी कुल घास फूस। और जब होता तब घास फूस बनाए के धई देती, इनका सबका ये कुल देखात है और कुछ नाई देखात है। कबो केरमुआ का पाता बनाई लिए, कबो पालक पाई जइहें तो बनाई लिए, कबो सोइनक पाता बनाई लिए, ई कौन बात हुए? और प्याज की पकौड़ी बरसा कौड़ी बनाई लिए, ई कौन बात हुए? अरे वही पहिए जौन है अंडा मंगाई लियो, चार ठो आमलेट बनाई दियो, इना मछली मंगाई दियो, गोस मंगाई दियो, एका कुल बनाए के खावा जात है कि हरदम हरदम जौन है ये कुल खावा जात है। ऐसे चुपाई मारे रहा दुलहिन, हम जौन है संझा के मंगाए के तुम्हें खाती बनाए देबा मुर्गा। चुपाई मारे रहा जुनिया बच्चा, जौन बना तौन खाई ले चुपाई मार के, हम संझवा के तुम्हें खाती बनाए देबा मुर्गा। बस, बहुत होइ गए, बहुत होइ गए बड़की जीजी, तोहार तबहिने से हम सुनी थे चुपाई मारे हन, और नाई बोलत रहन कि ललका जीजी नाई बोलत हन तो हम का करे बोली, लेकिन अब हमरे बर्दाश्त से बाहर है। बताओ, दोनों जनी हमरे नौकरावन खातिर दिन भर काम करी थी, खटिया बैठी हरदम जौन है बेनिया डोलावत ही, और खाना खाए करती बोलाओ तो खानो जौन है अन्ने दियो, पनियो अन्ने दियो, और बूढ़ा के संगरी संगरी अन्ने खाना पानी बराबर पूछी थे अपने सासू अम्मा खातिर, लेकिन तौने पे इनके रुआब देख लियो, जब होता तब चढ़ी रहती ना, रहाई बनाई ना बनाई, नाई बनाए पे हमरे गोस मछली रोज है। जौन है गोस मछली राती में खावा जात है, दिन में नाई खावा जात है, हमरे दिन में नाई खाए पाए गोस मछली। आ हमन के मर्द इतना नाई कमात है कि जौन है दिन और रात गोस में मछली खाओ रे, कहूँ हफ्ता में एक दिन होई के तो होई के। एक तो इतना गर्मी है, आ तोहरे नैहरे इतना बनत हो ना, तो जा पे नैहरे में खाओ पियो, हम नाई बनाए पाए हमरे हरदम गोस मछली। देखत ही सासू अम्मा, देखत ही, देखत ही कि जौन देखाई ये जबान लड़ाती, अभी तक ललकी नाई जबान लड़ाए ही। आई देख नैया का देखत ही कस कतर कतर जबान ये जौन है करनी करत है, कैसी हमसे जबान लड़ावत ही। हाँ, तो कौन गलते कहती देखना ही? और जौन कहती तो सही है कहती बड़की जीजी, हम तो अभी तक नाई कुछ बोलत रहे, चुपाई मारे रहत रहे कि बड़ी बड़का वाली हूँ। और जौन कहती तो तोने कहीं जाते ही, इतना गर्मी में एक तो हमरे मर मर के बनाई तहन, जौन बूढ़ पुरनिया मनई हैं सासू अम्मा, उनके जौन है सेहत के हिसाब से हमरे खाना बनाई दिन तो कौन गलत कहन? आखिर में तुहरो जौन है तो सेहत बन जाई। और रहा गोस मछली के बात, तो गोस मछली राती में बनत है, राती में, दिन में नाई बनत है कि हम तुम्हें दिन में जौन है गोस मछली बनाए के खियाए पाइबे। पूजो पाठ करे के रहत है, ई नाई कि मने खाली बस दिन और रात जौन है गोस मछली में डूबी रहो। तुम्हें अगर खाए को तो जाओ बनाए खाई लियो। सासू अम्मा नाई बनई है, हमरन के रहत सासू अम्मा तो कबो जिंदगी में नाई बनई है। मने हमरे आज तक सासू अम्मा के जब से आ हैं तब से एक गिलास पानी नहीं ले दिहन, तो जौन है हमरे कुछ खाना बनाए दिया बे। तू बनाए बनवा खियाए रही जब तक तोहर चला रहा बड़की जीजी। अब हमरन के राते सासू अम्मा कबो नहीं बनई है, नहीं है। अब तुम्हें खाए को तो तू जाओ खाई लियो, इतना तुम्हें शौक हो तो। देखा थी सासू अम्मा रे दोनों मिलके के जवनिया कतर कतर लड़ाती ना, अब तो हम एक छीन ही नहीं रहब, एक छीन। अब हम जाए थे ना पे नैहरे, अब वहीं जौन अपन गोस मछली खाबे, जौन मन करी तौन बनाई खाबे। अब बनवाई खियाई, हमार भौजाई ही वहाँ बनाई खियाई हमें। आ दोनों जने जौन है जान पड़ते कि जौन है अपने हिस्सा में के हमें बनाई के देती, हमरो हिस्सा है, हिस्सा तब हमें कि हम खाई थे ना, अपन हिस्सा ना देती तोहरे दोनों जने। आ छोटी तो तोहरन का हम चली बनाई खियाई हम जेठान होई के। इतना तोहरन के जबान जौन है चले लाग है हमसे, इतना तुमको डर डर नहीं कि नहीं सासू अम्मा ही जौन पावती तो तू हमें कहत ही। हाँ तो जाओ नैहरे, के रोकत है तुम्हें? जाती हो ना नैहरे, हिस्सा में खाती तो कह के खाओ, ऐसे बैठ के नाय खाए मिली। अभी तक हमरे जौन बना बना दिए रहे, खात पियत रहे ना, अब हमरे बस का बात ना है तुम्हें जौन बनाए खियावे का है। और जैसा अपन हिस्सा खाती हो, वैसे अपने हिस्सा का काम करो, तब लगे खाना मिली। अब वो तो नैहरे के धमकी दियो ना, नैहरे जाबो तो तू अपना जाबो कि मने हमन के लेके जाबो? जा पे नैहरे, का करे का है? और जहाँ सासू अम्मा के सवाल तो हमन के रहत देना, सासू अम्मा के तो हम खाना ना बनावे देबे। तुम्हें जौन बनावे खाए को जौन तू अपने हाथे बनाओ खाओ, और नाहीं तो जा पे नैहरे, का करे का हमरन के, चाहे जाओ चाहे रहो, हमन से कोनो वास्ता नहीं है। बस सासू अम्मा, अब बहुत होइ गए, अब तो हम जाइत है ना पे नैहरे, अब तो हम रोकबो ना करे, अब हमरे बर्दाश्त से बाहर होइ गए सासू अम्मा, इतनी बेइज्जती हम ना बर्दाश्त कर पाइब, अब हम जाइत है ना अपने नैहरे। अब का मोटका दुलहिन, तू ही जौन है अपने देवरानी के बाती पे आके, बेचारी इतना करत धरत हिन तो मान लीथन इतना कहि दिन तो कौन हमें बुराई कइ दिहन। तनी भर बाती करती, जाइथन जे नैहरे, जाइथन नैहरे, का नैहरे जाती, का नैहरे धरा है? कहत तो हिन अंडे सही है, कहत हिन कि अपने हिस्सा का खाती तो अपने हिस्सा का कह के खाई लियो। एमे कौन बात है? ये बतिया करती तू, हम हरदम कहत रहिन कि जा जौन है कहि दियो, धइ दियो, तब नाई करे धरे जात रही हो। आज वो बतिया कुल अपने मुँह से कहि दिहन तो तोहरे बड़ी बुरा लागत है। तो एमे कौन बात है? का करे नैहरे वैहरे जाती हो? जा अपन कह के खाई ले, जब उनके हमहू के नाई बनावे दिहन, तो अब तू ही के तो बनावे पड़ी, जा तू अपन बनाए के खाओ पियो। नाही सासू अम्मा, अब इनके सबके बाती पे हम नैहरे जाब, हम नैहरे जाए के रहब चाहे जैसे, अब यहाँ टिकब तो नाही। अब हम जब गोस मछरी खाए के आग है जब अपने नैहरे, तब वही लागे हम आइब फिर, नहीं हम आइब नाही है, घास फूस खाए खातिर नाही आइब। अब हम जाइत हम नैहरे अपने सासू अम्मा, हमें रोकबे ना करो तू। अरे रुक जा मोटकी, ना जा, ना जा, तनी तनी बाती करती काहे रिसिया के जाते है? चुपाई मारे रहो, सबके घर में इतना टंट फंट होवा करत है, तनी तनी बाती करती कौन बवाल रहा? रुक जा मोटकी, ना जा मोटकी। नाही सासू अम्मा, अब हम रुकब नाही, अब हम नाही रुक सकित हन, अब तो हम अपने नैहरे जाए के दम में लेब। अब तो हम यहाँ नाही रहब, घास फूस हम ना खाब, हमरे बस के बात ना है घास फूस खाए का, अब तो हम नैहरे जाए के रहब। तोहरन कैसन नाय बोले के चाही दुलहिन, देखो मोटका दुलहिन गुस्सा के चली गई। नाय बोले के चाही, जब बेचारी जौन है गोस मछली खाई अपने नैहरे, तो उहे कुलिन मांगत ही, नाय बनावे का तोहरन के तो हम ही बनाए दीते, लेकिन तोहरन के नाय यस कहे लायक रहा। अरे हमारे अम्मा, अरे हमारा अम्मा। आय, ई हमरे मोटका दुलहिन काहे जौन है, आय, ई के हो जान रोवत है, ई तो हमरे मोटकी बिटिया लागत ही रोवत ही। कौन ऐसन बात पड़ा कि काहे नाते हमार बिटिया रोवे लागी से? अरे हमार अम्मा। का भवा मोटका बहिनी, का भवा? काहे के नाते तू रोवत ही हमार बच्चा? काहे के नाते अचानक में ऐसे आई गई? कौन ऐसन बात पड़ा कि अचानक में तू चली आई? अरे माई, तुहैं हम का बताई, वहाँ जौन है खाए पिए के इतना परेशानी रही कि ना तो हम भाग आए, भाग। बहुत जौन है गोस मछली नाई बनावत ही, हरदम जौन हमार दोनों देवरनिया जब से आई तब से वो घास फूस, कबो पालक, कबो केरमुआ, कबो कुछ, कबो कुछ, ये घास फूस सादा फादा खाना बनावत ही, कबो तरोई, कबो लौकी, ये कुल बनावत ही ना। तो यही के नाता जौन हम भाग के चली आए अम्मा, अब हमें जौन है मेर मेर के बना के खियावो गोस मछली जौन होता। अनेक करियो हमार बच्चा भाग आई। तो वैसे जौन है हम अकेल पड़ गए रहन, तोहार भौजिया चली गई पे नैहरे, तोहार बहिनिया हो एक ठो ही, जौन है जानते ही शायद बैठौरी पड़ा है, तो बढ़िया है बच्चा चली आई, हम तो मेर मेर के बनाए खियाई। तू जौन है हमारे खेत बैठवाई दे, हाँ, खेत बैठवाई दे, लागे हमारो खेतवा निबुक जाए, तू जौन है मेर मेर के बनाए खियाई, जौन तू कहबो तौन। अरे मोरी मैया, ई का दादा, काम काज तो हम अपन ससुरारी नहीं करत रहन। अभी माई हमार जौन है हमें खेत में बोरे चाहतिन। अब हम का करी, हमरे समझ में नहीं आवत दादा, खाए के नाता वहाँ से हम भागे के एक ठो भौजाई बनाए के खियाई। भौजाई चली गई पे नैहरे। माई हमार कहतिन बनाए खियाई तो, लेकिन जौन हमारे खेत बैठावे परी। अब हम का करी, हमरे समझ में नहीं आवत। अब ससुरारियो नहीं जा सकी हम, वहाँ से गुस्सा आए के आहन। अब जौन ससुरारिया जाई तो हमार देवरनिया का कहिहैं कि मारे झलका गए तो रही तुरंत भागे चली आइन। अब का करी, अब जौन कहा है कि धोबी कुत्ता ना घर के ना घाट के रहि गए हम। अब का करी, अब खाई और जौन माई के खेत बैठाई। चलो कौनो बात नहीं, अब फिर पहुँचब तो वहाँ तो अपन जमइबे करब धाक कि जौन पे नैहरे से हम खाए के आहन। का हो बहिनी, काहे तोहार मुँह बाय उठा? हाँ, कौनो बात है का? कौनो बात है तो बताए दियो हमें, तो हम वही हिसाब से अपन करी। नहीं माई, कौनो बात नहीं है। ठीक है, ठीक है। तो माई एक काम करो, हमें करती मुर्गा बना के, मुर्गा यह जुनिया, सबेरे करती जौन अंडा मंगाई लियो बनावे करती, हाँ। जौन बैठाई दे तोहार खेतवा का, हम तो अब करबे करबे, कुछ कौनो और बात होत नहीं है। ठीक है ना माई? ठीक है, ठीक है बहिनी, तो जाओ, अपन बैग वैग घर में धरो, जाई हम मुर्गा ले आई बने, सबेरे जौन है बैठौरी करे का, हाँ, पिया तोहार बहिनिया काट के धरे ही, उहाँ हम सोचत रहे कि तो नहीं हो आए जात तो ठीक रहा, तो चलो आइ गई तो बढ़िया है, अब अपन बैठौली जल्दी से होइ जाई, तब लगे अपन जाए हुए बैठौली बादे। चलो जाओ घर में जौन अपन देखो भालो, चली हम ले आई मुर्गवा। दुलहिन बा, मोटका दुलहिन नाई है तो घरा जैसे सून सून लागत है। तोहरो सब जौन है बिना समझे बूझे बोले दी, जब जानत रही कि उ वैसे जौन है ही तो कौनो फायदा बाई बोले, आय? बोले के नाई चाहत रहा उन्हन के ओका, लेकिन अब का कही तोहरे सबका, हमें अच्छा नाई लागत, हमार मोटकी दुलहिनिया नाई ही घरा तो। तो का सासू अम्मा हमरन के नीक लागत है? हमरहन के नाई नीक लागत है, बड़की जीजी नाई ही। भले नाई कुछ करत धरत रही, लेकिन कम से कम अपन हुकुमवा तो चलावत रही, तो हमरन के उहे अच्छा लागत रहा। तो एक काम करो सासू अम्मा, चली जौन हमरे बड़की जीजी के चिरौरी मिनती के गए लियाए लावा जाए। इतने गुस्सा में गई ही, फोन पत्र करे तो अइहे नाई। तो चली जौन हमरे सब ई बहाना घूमी आइबे, अपन बड़की जीजी के लियाई लेबे। सही कही दखिनहा, ई बात तो तोहर एकदम बिल्कुल सही है। चली जौन हमरो ढेर दिन होइगा कहूँ निकरी नहीं घूमे टहरे, ई बहाना अपन घूमू टहरी आइबे, बड़की जीजी के लियाए लाइबे। तो का बा जौन बड़की जीजी के मनाई लिहा जाए, हमरे देवरानी हुई तो का बड़की जीजी के मनाए नहीं सकी थन का? और न दोनों जनी पकड़ के लेके आवा जाए अगर ना आई है तो, कि नहीं सासू अम्मा? हमरे जौन बड़की जीजी के पकड़ के ना ला सकी तो है ना? हाँ, हाँ, काहे नहीं दुलहिन लोग, तोहरन का ये प्रेम व्यवहार देख के तो हम बहुत खुश रही थन, खुश कि हमार तीनों पतोह ऐसे बढ़िया से जौन है हंसी खुशी रहा, हमार घर ऐसे हरदम खिले, बढ़िया से अपन सबे रहो, ये तो हम चाही थन। तब ठीक है, नेक काम में देरी कैसन? चलो, ई लागे चलो, चलो तीनों जने अपन जौन है मोटका दुलहिन के जौन है लिया लावा जाए, चलो। नैहर में खेत बैठाई हमें आई के, ससुर में करी एको कमाना। नैहर में खेत बैठाई हमें आई के, ससुर में करी एको कमाना। ससुर में करी एको कमाना, ससुर में करी एको कमाना। देवरानी जो बोले तो चढ़े हम बैठी, भाग के आयन नैहरवाना। ये सासू अम्मा, हाउ देखो खेतवा में तो, ई तो जैसे बड़की जीजी लागत ही ने। उनका अम्मा, उनका बहिनिया सब लागत है जैसे खेतवा में बैठावत ही सासू अम्मा। देखो तो खेतवा में तनी। हाँ, सही कहियो। ललका पतोहा, ई तो सही में जैसे हमरा मोटकी दुलहिनिया हो लागत है, उनका अम्मा हो, उनका बहिनिया हो, सब बैठावत ही ने। ई तो कहत रही कि दादा हम पे नैहरों कुछ करते नहीं हन। तो जौन है खेत बैठावत ही, खेत। काहे सासू अम्मा, अपना कबो जौन है इनके नैहरे नाई आ रही का, कि नाई जान पा रही कि मने ये का करत हिन, का नाई करत हिन? आए होती तब ऐसे मेरे को थोड़ी ना कहती हो। हमें लागत है कि सासू अम्मा कबो नाई आए रही हो। तब तो इतना पूछत पछोरत तब जौन है इनके यहाँ तक पहुँचा गए। नहीं तो जौन है कैसे जान पावा जात कि ये जौन है खेत बैठावत हिन। अब घरे पहुँचे जात तो वो कहती कि गए रहे शॉपिंग करे, शॉपिंग। तो एक काम करो सासू अम्मा, तनी फोन वोन लगाए के बड़की जीजी के पूछो कि कहाँ हिन, कहाँ नाई हिन। तो देखो का कहा थिन, बतावत हिन कि मने अपने कहाँ हन, कहाँ नाई हन। हाँ, सही कही ललका दुलहिन। रुक जा, लगाई थे फोनवा, पूछिए का करत हिन, का नाई करत हिन। अरे मोरी रमवा, ई तो जौन है सासू अम्मा फोन करत हिन। अब हम काव कही सासू अम्मा से? अब पूछिए कि का करत ही, तब काव कही, हमरे समझ में नहीं आवत है। खेत बैठावे कहब तो अब कहिए कि मने तो ससुररिया अपने नैहरवा राज करत ही और ससुररिया जौन है कहत ही कि हम काम धाम नहीं करबे, तो खेत बैठावे गई हो। काव करी, हम समझ में नहीं आवत है, उठाई तो कुछ न कुछ तो कहे के पड़ी। हाँ सासू अम्मा, नमस्ते। का हाल चाल है सासू अम्मा? और सब बढ़िया है, ठीक ठाक है सब? हाँ, हाँ दुलहिन, हमार तो ठीक ठाक है। आपन बताओ, का हाल है तोहार? बढ़िया से ही ना, आराम से अपने नैहरे? बढ़िया से खात पियत ही ना? मजा है ना तोहार? बढ़िया से रहत ही ना? अरे सासू अम्मा, मने अब हमार मजा काहे नहीं रही? नैहरे में हन, जौन कही थन तो हमार महतारी, बहिन हमें बनाए के खियावत ही ने, जौन है आराम से काहे नहीं हन? कौनो टेंशन नहीं है सासू अम्मा, कौनो टेंशन नहीं है हमें यहाँ। अरे ना दुलहिन, उहे कहेन कि मने जैसे गर्मियाँ यहाँ बहुत होत रहा, तो वहाँ तो तुम्हें गर्मी लागत नहीं हुई। भाई तोरे एसी वेसी है, कुलिहन जौन है, वहाँ तो तुम्हें कौनो टेंशन है नहीं, तो उहे पूछत रहन कि मने गर्मी भी नहीं ना लागत है तुम्हें? अरे नाही सासू अम्मा, मने हमें कहाँ से गर्मी लागी? जौन है एसी वाले रूम में बैठी हैं, ठंड ठंड हवा लागत है, बहुत ठंडी लागत है एकदम से, इतना मस्त लागत है जैसे लागत है कि शिमला में बैठी हैं, शिमला में इतना ठंड मौसम है यहाँ। और कोनो टेंशन नाहीं है सासू अम्मा। अरे बड़की जीजी, जौनी एसिया में तू बैठी नहीं हो, वही एसिया वाले रूमवा के पिछवा हमरहू खड़ी हन। हमरहू के बड़ा ठंडी लागत है, बहुत ठंड लागत है बड़की जीजी। एसिया तनी स्लो कइ लियो बड़की जीजी, बहुत ठंड लागत है हमरन के, हमरन के जूड़ी आवत है, जूड़ी। का ललका, का कहथिन सासू अम्मा? कहाँ जौन है खड़ी हैं, कहाँ जौन है, कौने एसिया के पिछवा खड़ी हैं? अरे दुलहिन, उहे जहाँ तोरे जौन है एसिया लाग है, जहाँ तू बैठावत ही खेतवा, वही जौन है मेड़िया पे हमरे जौन है खड़ी हैं, खड़ी। हमरे तो तुहें आने आवत रहेन। ललका दखिनहा दुलहिन कहिन कि जौन है, चलो बड़की जीजी के लियाए लाओ, गुस्साए गइन बड़की जीजी। तो वही के नाते हम आवत रहेन, तो अभी तोहरे गँउवा आए रहे, तो एक जन से पूछेन, तो बताएन कहिन कि ये मेड़िया दाईं चली जाओ तो जल्दी से पहुँच जाबो। तो ये मेड़िया से हमरे आवत रहेन, तो देखेन कि तू एसिया वाले रूमवा में बैठी हो, तो हमरे कहेन हमरो चली तनी भर एसिया का हवैया ले ली। तो उहे जौन है ललका दुलहिन कहथिन, एसिया के पिछवा खड़ी हन। अरे पिछवा तनी भर अपने घूम के ताको, ये हमरे वो खड़ी हन पिछवा। अरे मोरी रामा, आज तो हमार पोल खुल गए नैहरे के राज के। अब हम का करी? अब चली थन सासू अम्मा से हाथ गोड़ जोड़ब, माफी मांगब और चली जाब अपने ससुरारी। नैहरे के खेत बैठाई, ससुरारी का आराम, नैहरे का काम हमरे बस का बात नाई है। चली थन जौन कमवा नैहरवा करत रहन, वो कमवा ससुररिया करब, आराम से जौन है रहब अपने घरे। अब यहाँ से चलेन हम दादा, नहीं तो हमार औरो कुछ होइ जाई है। तो भैया बाबू बहनी लोग, आज के वीडियो आप लोग के कैसा लगा, कमेंट करके जरूर बतायो। आप लोग के अगर हमारा वीडियो पसंद आई तो हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो। और हाँ भैया बाबू बहनी लोग, अगर आप लोग हमरे चैनल पे नए होए तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दियो। और हंसत